सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, और छपरा छानी उठवावे के होय गुटखा खवाए के बलवाए लेव। नमस्कार दोस्तों, मैं नीरज शुक्ल आप सभी का हार्दिक स्वागत व अभिनंदन करता हूं। पिछले सप्ताह की भांति इस रविवार को भी आप लोगों के बीच में मैं हाजिर हूं एक नई कविता के साथ। हम लोगों के बीच में एक जो भयंकर मुद्दा है, बेरोजगारी का मुद्दा, इस पे मैंने एक रचना बहुत पहले लिखी थी। आज तक मैंने जितने भी कवि मंच किए, उस मंचों पे ये रचना अवश्य लोगों की मांग रही और ये रचना अवश्य पढ़ी गई मंचों पे। बेरोजगारी पे गांव का आदमी क्या सोचता है और किस प्रकार से गांव का आदमी व्यंग कर सकता है, देखिएगा गांव में किस प्रकार से बेरोजगारी के आगोश में हजारों हजार युवा किस प्रकार से गुमराह हो रहे हैं। एक अवधी भाषी व्यक्ति किस प्रकार से सोचता है, आप लोगों के समक्ष रख रहा हूं, देखिएगा कि सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, और छपरा छानी उठवावे के होय गुटखा खवाए के बलवाए लेव। और इनके निवास पाने के दुकान बैठे बकछल्ले मारी रहे, और अपना दुई कौड़ी खोई गए, अब नौकी पीढ़ियों के तारी रहे। और मुँहमा कमला पसंद भरि के ये कचकच कचकच कूचत हैं, और एक पीछ उधर एक पीछ उधर ये भच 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 थूकत हैं। कुछ मुद्दा पर चर्चा करते, कुछ मुद्दा पर चर्चा करते, कुछ बिन मुद्दा पे चिल्लाए रहे, और कुछ करें टिप्पणी बीच बीच, कुछ तिलमिलाए गरियाए रहे, और जौने मन होय तौने मुद्दा पे चर्चा इनसे करवाए लेव। सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, छपरा छानी उठवावे के होय गुटखा खवाए के बलवाए लेव। किस प्रकार से इस दुर्गति को प्राप्त होते हैं कि गलती तो इनके हइये है, तब्बे तो मट्टी के तेल भये। गलती तो इनके हइये है, तब्बे तो मट्टी के तेल भये। और चचा मुलायम साथ दिहिन, यक्को दर्जा न फेल भये। गलती तो इनके हइये है, तब्बे तो मट्टी के तेल भये। और चचा मुलायम साथ दिहिन, यक्को दर्जा न फेल भये। डिग्रीधारी बेरोजगार कुछ ज्ञान वान हइये नाही, और यह दुकान से वह दुकान कुछ काम वाम हइये नाही। और मोटरसाइकिल मांगे दइ देव तो चखना चूर कराए लेव। सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव। इन बेरोजगार पुत्रों की इनके पिताओं द्वारा कुछ आशाएं जुड़ी होती हैं। उन पिता की आशाओं पे जब ये पानी फेरते हैं, तब स्थिति क्या होती है कि बप्पा के आशा जुड़ी रही, वह आशा क मटियामेट किहिन। बप्पा के आशा जुड़ी रही, वह आशा क मटियामेट किहिन। और पढ़ लिख के नालायक होइगे, शीला मुन्नी का सेट किहिन। मोबाइल दिन रात चले, बातें के अंत होए नाही, और चाहे सात जन्म निर्वंश रहे, ऐसन कुपुत्र जन्मे नाही। भैया महान ये हस्तिन के, बस आपो दर्शन पाई लेव। सबसे सस्ता बेरोजगार मन होय धाने सधियाए के लेव, छपरा छानी उठवावे के होय गुटखा खवाए के बलवाए लेव। नमस्कार दोस्तों, हमारे पेज पे वीडियो, फेसबुक पेज पे यदि देख रहे हैं तो अंगूठे का निशान दबा करके हमारे पेज को लाइक कर लें, ताकि हमारी वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके। और यूट्यूब चैनल पे यदि ये वीडियो देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। बहुत बहुत आभार, धन्यवाद और शेयर जरूर करें। प्रणाम आप सभी लोगों को।